अरे माँ चाचा प्रणाम। प्रणाम, प्रणाम। अरे लौंडवा के नाम लिखला, लौंडवा हमार बहुत पढ़े लिखे है। आप चूतिया मास्टर लग रहे हैं। हाँ, तो कतनी दूर से लाए, मेहनत से लाए हैं। हाँ, हाली हाली खाए और खाब नाटक कर दिया हमारे, मारे बप्पा कि सब दांत अब जब नीचे गिर गए। हाँ। हाँ। अरे आराम से खा, मुँह एकदम से ना चला, तो दँतवा सब गिर जाए नीचे। आय? हाँ, ले खा, बहुत दूर से लाए के तुम्हें खवाई थे। हाँ, हाँ। अरे रुक जा तनी, आराम ले लो, सांस ले लो तनी। अरे आराम आराम से खाओ यार, तनी मेहनत से लायक पड़त है। अबे खाओ आराम आराम से। ये तो सुबह से दिमाग खराब करे, वो खाए में नाटक करत है। अरे यार खा लो कायदे से। अतनी मेहनत से तो का पाली था, वो कैसे है? वाह, मुँह बनाओ, देख, खा पहले का। हाँ। आरामे से खायो। अरे डंडवा ना खा लियो, तो कहूँ मुँह सब कट के गिर विर जाए। आराम से खाओ, कहूँ भागे ना जा, सब दौड़ ले। अरे खाइया तब तो खाई जैसे। हाँ, हाँ, तनी आराम से खा लो, तनी सांस वास ले लो। तोरे तो लागत है, जूहे ना लागत है। खाती, खाई खाती हुआ से इनका मुँह एकदम लागत है। मुँह बनल, हाँ, आराम से तनी खाओ, हाँ। अरे चलो, अभी और खवाई दे, ले, खाई ले भैया। काहे ना टक्का रहा था? खपड़ी फोड़ा रहा तुम्हारा, चल। बड़ा, बड़ा नाटक। हाँ, चल इधर। एक घंटा जगह खाली तू नाटक। अरे माँ चाचा प्रणाम। प्रणाम, प्रणाम। अरे लौंडवा के नाम लिखला, लौंडवा हमार बहुत पढ़े में तेज है। यहाँ छगड़ी बच्चा का नाम नहीं लिखा जाता। अरे एक बात, अरे हमार लौंडा हो, तुम छगड़ी बच्चा बात के बात ना करो। तुम्हारे लिए तो लौंडा, लेकिन हमारे लिए छगड़ी है। अरे ऐसा मत करो, हमारा दिल टूट जाएगा। अगर इसका नाम लिखाना तो लेकर जाइए, कानी हाथ में लिखा जाएगा। यह तो गलत बता रहे हैं आप। हम सही बता रहे हैं, बिल्कुल इसी का नाम वहीं पर लिखा जाएगा। जब पढ़ाना नहीं थे तो मास्टर काहे को बन गए थे? क्योंकि हम लड़कों का मास्टर है, छगड़ी बच्चे का थोड़ा। नहीं, नहीं, वो भी लड़का है। वो तुम्हारे लिए लड़का है ना, बोला ना। आप चूतिया मास्टर लग रहे हैं हमको। चूतिया नहीं। आप चूतिया मास्टर लग, का बताई मास्टर, बहुत चूतिया आदमी देखा दे। हाँ? मास्टर बहुत चूतिया आदमी है, हमरे लौंडे के नाम ना लिखी से। ये पास हम का नौकरी वोकरी मिलत ना है, नौकरी प्रयास में चली तो कहूँ मिल गया तो देखी कर लेबे यार। का बताई बताओ, बीए पास हन और नौकरी वोकरी कहूँ नाहीं लगत है। अब गरीब आदमी, ये बताओ का किया जाए, कि इतना पैसा वैसा हम लोग पास नहीं है कि घूस दे के कहीं नौकरी ले लिया जाए। जहाँ जाओ हुएँ घूस मांगत हैं। अब देखी तो चली तो कहूँ, देखी तो जुगाड़ हो जाए कहीं तो लग जी है नौकरी और का। अरे बकरी चराए लिया, बकरी के पेट होइगा भर, अब चली घरे। का करी, सुबेरे से बकरी चराई, तब चली ले चली, पेट होइगा भर। अरे चला ना, बहुत खाए लिए हो, चलो चलो। अरे भैया नमस्कार। नमस्कार नमस्कार। अरे, का हाल है? बढ़िया हाल नाहीं है, गरीब आदमी है, नौकरी की तलाश में आए हैं, कहीं नौकरी हो तो बताइए, हमहू नौकरिया लगा लो, बकरी उकरी चरावे खातिर। हाँ, नौकरी तो है, लेकिन ये बता, तनख्वाह तो ना ले हो? तो तुमसे तो बताएं, पेट भर खाना दे दियो, हाँ। पेट भर खाना दे दियो, हाँ। और तनख्वाह दे दियो, तनख्वाह का दियो तो लगाए लो अपने हम। अच्छा, तो ये बता, कोई डिग्री उग्री की है कि नहीं की है? डिग्री? हाँ। डिग्री तो करे है, हमरे उतना कोई नहीं पढ़े, लेकिन का करी कि कोई पुछैया हाल ना, जहाँ जाओ साले हुएँ घूस मांगा था, गरीब आदमी कहाँ से का खेत पात बेची, कहाँ ले ये लगाई, और दे देबो तब उन नौकरिया ना लगा, तो सोची थे कहीं ये प्राइवेट ही कर ली। अरे तो डिग्रिया बता, हम ना राख लेबे और का। डिग्री हम बीए पास हन। बीए तो पास नहीं भे तुम हो। पीके कहाँ पीए पास हुए हैं? अरे बीए पास हन, बीए। अरे हमका लागल सबसे बड़ा डिग्री होते है। हमरो तब बड़ा डिग्री कोई ना रखे हैं। तब उन देखा तो ऐसे घूमी तो कोई ना पूछा तो हमारे तुम्हें पास आए हैं, बकरी चरा तुमका ना आए तो हम बकरिए चरा। अरे बीए पास पढ़े लिखे हो, लेकिन तुमका तनको तमीज नहीं है। तमीज नहीं है? हाँ। अरे तो कमीज तो पहने, कमीज उतार आए घर पे हम। काम पे आ जाओ। कल से आई जी? हाँ, हाँ। कौआ का दे हमका? 63-66 देंगे। 63-66? हाँ। तो ठीक है, फिर तो हमका लिए चलो। हाँ, तो ठीक। तो चली बकरी ले चली। हाँ। आज से काम करबे हम। हाँ, तो चलो भैया, तुमको चलो। का राखा काहे खातिर, चलो। ठीक, ठीक। अरे भैया, आराम से ले चलो दादा, आराम से ले चलो। अरे, तुम जाओ, आराम से ले चलो। अरे, तो नहीं तो चली था। आपे कहूँ गड्ढम फांद मरी बे। तनख्वाह हमका दे, तो हमका ले चले थे, तुम जाओ, हाँ, तुम हाँ। अपना चलो। हाँ, लेके चलो, बराबर लेके चलो। अरे आराम से खींचो, कि हमरा रोजी रोटी खत्म कर दे तुम। तुमरे काहे खत्म करबा? अब तनख्वाह दे, मैं कामो ना करी, कहो तो। आराम से लाओ भैया, आराम तो से। काम हम ना करी। नहीं, नहीं, आराम से लेके आओ तुम, तुम्हारे हाँ। एकदम हिलाए डुलाए से भगाए ले जाते। सेठ जी, अरे सेठ जी। का होइगा, बताओ। अरे हियाँ आओ। हाँ, बताओ। अरे बकरिया पूँछ का हिलावत है ससुरी नहीं के? अरे नए जनरेशन तैयार करी थी। हाँ? नए जनरेशन का? हाँ, वो तैयारी करवा रहे हैं इसका। ठीक है? हाँ। तो का बांधे दिए, ठीक है? हाँ, कागज बांधा तो नहीं। ई का कह दियो तुम? अरे कागज का ध्यान में रखे हो। हम इनका एकदम पूरा चीज जान से ध्यान रखे थे। पैसा ईमानदारी से करा के दिया। ये तुम का कह दियो यार तुम? बहुत हरामी लगा तो तुम, इतना हरामी आदमी यार। चले जाओ यहाँ से। चले जी? हाँ। हमें तनख्वाह ना दे हो। तुझको कुछ नहीं मिलेगा। नजर मत आना दोबारा। जाओ, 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 जाओ। अरे, सेठाई ने हम पूछ लिया, हमको भगाई दी तुम्हें सेठ कहा कि 63 वेतन दे, तो हमको भगाई दी, वेतनो नहीं दी, भगाई दी ने। चलो, हम सेठवा संग में नहीं, चलो तुमके साथ में। हमरे साथ चलियो। हाँ, चलो। चलो फिर। ये बकरिया यही थी बांधी, सेठाइन कहाँ गई, देखा नहीं, देखा। आयो रे माँ। बता बकरिया अभी कम से कम बहुत देर जमाने में दिन सेठानी नहीं देखा था कहाँ। अरे, कहूँ लागत नौकरा भगाए तो नहीं लेगा। हाँ? अच्छा बड़ा 63 तनख्वाह दई के, इम्मन नौकरन का रख लिया रहा, सब खुद खत्म हो गया।